हाय रे मोरे मैया, ई दादा, कुल अमवा बउरवा तो बना रही रहेला, तूर डारत हुई दादा। अरे नहिया भतार काटी ललकी दखिनहिया, जो खरस छुट्टी पावे तो घरो दुआरवा खेतवो खरियान न देखे निकरे हो। देखा तो कब से बानर आए चढ़ के बउरवा भर कुल हिलाए तूर डारत है। आ जब बउरवे कुल तूर डारत है, तो इन्हें टिकुआरा का लागे? भतार काटो घरे सूती है, बनाए लिहे हैं, खाए लिहे हैं एक थरिया, और तब से घरे सूते हैं। उन्हें मरद जे भतार काटो नाई कौनो चीज मालूम है। अगर ये नाई कहीं लाओ जाने भर जाई खेते खरियाने घूमिए, और नाई कहते हैं कि इतना बढ़िया आम बउरा है, बगीचा बउरा है, लेकिन नाई कहीं भतार काटो लोग के जाई खेते घूमिए। जब देखो तब वही घर ही बनाए बनाए बस खाए खाए ही मोटात ही भतार काटो लोग बनवारी दहिजरू पूते अलगे हुए पी पी के टुल्ल रहा था दहिजरू पूते, उन्हें नाई खेत देखे चाही। हैं, का हुआ था पेड़ के नाई हुआ था? दुनिया जवार मशीन लाए लाए अपने आमे पेड़ दवाई मारत है कि बउर रुक जाए, टिकुआरा रुक जाए। आ ये दहिजरू पूते ये दारू पी के अपना मस्त रहत है पेड़, चाहे जो पहले सब 2 महीना का आगे अब बगीचा में जोताए जोताए पानी भर दिए, अंदर दहिजरू पूते कहे रहे कि बगीचा दाई जोताए पानी भर दियो ना उहे भरे। और जो बउरी इतना बढ़िया तो दहिजरू पूते खेत में देखे आवत है। और यहाँ चाहे केहू पीट डारे, चाहे केहू काट डारे, देखो तो कहिए से बानर आए पेड़े भरे में ही कूदत है बगीचा भरे में। और दादा कुल बउरवा भर झाड़ा रहत है तो का है टिकुआरा लागे। सथवा आई ललकी भतार काटी, लेकिन काम कहाँ रुकी गई? केहू मिल गया हुई रही हम ना, दीदी बहिनी लोग, तो अपन गढ़े लाग गई है। ये भतार काटो बतुआ लागे नहीं तो ये जज बन जालिन, जज। दुनिया भरे के खबर गाँव भरे के धरे रही है। जब देखो तब ये गाँव भरे के खबर धरे रही है, केहू मिल जाई तो ऐसा नाई है कि उनसे बगैर बतुआ चल जाए। आई बानर आए कब से बौरा भर तूरत है, ये नाई बिलगात है वही। लग, लग, लग। लग, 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 लग। ई दहिजरा पूत भागतो नाई है, ई भागतो नाई है, कैसे एके बइलावे है? लग, लग, लग। हाय रे मोरे मैया, ई तो दुई दुई मिले हैं दादा, एक मिला मुँह बाहर का दौरा काटत है। हाय रे मोरे माई, आज तो हम मार डारी रे दादा, ई दुई दुई मिले हैं दादा। ई भतार काटी ललकी कान कहाँ चली गई? ये हमें अकेले छोड़ दे बगैचा, हम तो कहीं एक्के ठो दादा, तो मुँह बाहर दौड़त है हमरे ऊपर। अरे ललकी भतार काटी कहाँ गए रे दौरिया, हमें बनरा मार डारे रे दादा। अरे हमें काट ली तब रे भतार काटी। ए ललकी, ए भतार काटी, रे माई हो दादा। अरे माई हो दादा, ये तोर बड़की जीजी के बनरा काटत है रे दादा। अरे बबई, हम अकेले पड़ गए ना, का करी? लोहे, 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 लोहे। लोहे, लोहे, लोहे। अरे भैया, अरे माई, अब तो हम अकेले पड़ गए, तो बड़की माई, बड़की जीजी के मार डारी बनरा दादा आज। अरे दखिनहा, अरे दखिनहा, दौड़बी हो, कहाँ हियो? अरे बड़की जीजी के बनरा मार डारत है दादा, नाहको हमरे आयन बगैचा में दादा, हमरे का जानी है बानर बैठा है, अब हमन के खाए ली है दादा, इन्हरे मार मार। ए दखिनहा, अरे बड़की बाई के बुलाए लाओ दादा जल्दी से। अरे राम, ई कुल कहाँ बनरे बैठा है दादा, कुल तनी घरी में देखो तो, और देखे बगैचा में एक्को नहीं रहे दादा, ई कुल हमरन का मुड़िया के ऊपर कहाँ से आए बैठा रहे दादा। एक ठो तो बड़की जीजी के मारत है, एक ठो हमें मार डारी लागत है दादा। आई दखिनहिया भतार काटी कान कहाँ बा, यही नहीं सुनात है, एके भतार काटी के कि आवे हमरन का सवजिया सुन ले, बचाई लिए। अरे ललका, हमें बचाई लो बहिनी, बचाई लो बहिनी, बनरे बनवरिया दहिजरा पूते के बोलाए लो दादा, तम्बे आज हमें बनरा छोड़ी दादा, बोलाए लो हो ललका। अरे ललका जिज्जी, तू हमें बोलावत रहियो का? ई तोहरे बड़की जिज्जी कैसे बनरा पकड़े है दादा? हैं? कब से तू बोलावत रही, नहीं सुन पाए ना। रे भतार काटो, जो बनावे खाए छुट्टी पाओ, तब तू तो हमन का बात सुनो। हमरे कहीं जाए तनी भर बगैचा देखिया, आम उम बौरल है कि नाई दादा, हमरे का पता रहा कि का बानर यहाँ आए हैं, हमन का मारत है कब से ढीलो बीन बीन झोटा उखाड़त है। भतार काटो, तू हम कब से गोहरावत रहे, तू सुनियो नाई आए। ओ आहियो तो छुच्छे हाथ लइके आहियो, और तू कब बैंक मिला चची आई, भतार काटो अकेले आहियो, बनवारी भैया नाई रहे घर, लिया ला होतियो। और भैया लोग, अगर जो आप लोग चैनल पे नए होंगे तो चैनल का सब्सक्राइब कर लो, वीडियो लाइक करके तब जाए, और कमेंट बॉक्स में हमें जरूर बताओ कि वीडियो हमें कैसा लगा है, ठीक है? अरे दखिनहा भतार काटो, आई गई, आई गई। देखा हमन के जान देखत ही दादा, बानर पर निचुए निचुए हमन के थप्पड़े थप्पड़ मार मार मुँह लाल कइ रहे। और तू भतार काटो भी चैनल सब्सक्राइब करावत ही। अरे भतार काटो, डंडा वंडा ला हो तो जल्दी से मारो, बनरा भागे दादा। अरे बड़की जिज्जी, ये छुच्छे हाथ छुलावत चली आही, ये छुच्छे हाथ छुलावत चली आही तो का इन्हें डेराई, हैं? अच्छा ठीक है भैया लोग, हम जाइत हन बनवारी भैया के बुलावे और डंडा लेके आइत हन, तब बड़की जिज्जी के बानर छोड़ी, तब तक जाइत हन और जाइत हन तब तक हम, अगर जो तोहरे लोग अभी चैनल सब्सक्राइब ना करे हो तो चैनल सब्सक्राइब कर लो। हम जाई बनवारी भैया के बुला ले, नहीं तो आज बड़की जिज्जी के तो नाम नाम सत्य कइ दी, और जब नाम सत्य कइ दी तो हमन का दादा बड़े परेशानी होइ जाई। कमेंट बॉक्स में जरूर कमेंट करके बताओ कि बड़की जिज्जी का नाम नाम सत्य होइ जाए कि ना होए।